No, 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 no. कहाँ गए ने? वाह, बैठा है। चला रच के हमरे जीजा बीमार हैं, चल देखिए तो। अच्छा, बैठ पहले। आप बताओ, कहू है? हमरे जीजा बीमार हैं, चल देखाई। हम का कर बीमार हैं? भियान चला ना। हम ना जाब भियान, हमका अजवुई जाए के है। बड़ा लफड़ाई। अरे मर जाई, मर जाई ही। मरे के एक दिन सबको बाटे। तोरे बाबू मर जाए। हमरे जीजा के बहुत बोलते हैं। तो इतना जीजा के मयाथे? और का, चलता है कि नहीं तू? का बताई भगवान। अच्छा चल। चला। परेशान कइ जाए है तू। का बताई, जिंदगी भी यही ते हमसे खिंचौबे साइकिल है। बाबू दे दिए एक देवाई दी गाड़ी साड़ी मोटरसाइकिल चलाई अपने के। पैसा खरीदे नहीं बहुत, हम घरे पैसा खरीद बता रहे, कमाई व्यर्थ चली जाता है, बताओ। देखा, देखा, ना लड़किया बा है। गिर गए का रे? अरे, अरे, एक तो गिर चला ले, आपको तो साइकिल तब तू गिरावत है। उठावत नहीं, ऊपर से मारत यहाँ। अच्छा, ओ, तू केथा खातिर गिरे, हम बतावत है। केथा खातिर गिरे, केथा खातिर, बताओ, बताओ। अच्छा, हउ हरजाई के देख के जौन तू गिरा है। बट, तो इतना सुंदरता ये है, तो का हम देखो भाई, भाव नहीं दे, तो ओका का भाव दे भाई? हाँ, का हरजाई के देख के तबे तू गिरबे करा है। देखा भाई, ज्यादा बोल लिया हुआ नहीं जाओ, हम भाग जाबे, फिर साइकिल लेके अपन वापस घरे। कैसे भाग जाबा? उठावा साइकिल, उठावा, उठावा साइकिल पहले तू। मार मेहरारू न हो तू ना, तो तोहका पता नहीं कितना मार दिन होइत हम। हमार मन से तू होता तो मार गोड़ हाथ तोड़ दे होइत। अच्छा चल भाई, मगर एक बात बताई, मस्त बहुत लागत है ये। चल। पैसा कौड़ी ना सारे के, बड़ी तंगी आ चुकी है। पैसा कमाए का कौनो जरिया ना सारे के, भिखारी कमा लेते हैं, लाखों करोड़ोपति हो जाते हैं, हम सारे के यहीं पड़ा है। कहीं कहीं तो है कि यार। Oh no! कैसे पैसा ना मिले? कहाँ से नया भिखारी आइ गया है हमरे गाँव में, इनका तो कभो ना देखे रहे। देखी तो कहाँ से आज बेचारा कुछ दइ दे। ए चाची, दइ दे कुछ, अल्लाह के नाम पे दे दे। इन दादा। ला भाई, ये खाइ ले है खरीद के। ठीक, ठीक है, ये आप लंबी उम्र होए। का हो? का हो? कहाँ नया गाँव आ गया भिखारी? अरे देखा क्या, नवा गाँव से तो यहाँ गाँव बस गया है ना आई के। चला देखी तो, कहाँ जाए, पूछा जाए। ला। ला, ला, तू चाय वाय पी ले। हाँ, चाय वाय पी ले। ये गाँव में डाके बताओ, बहुत सड़क घरा है ने? हाँ। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। ई सड़ुए भाई लागत हा। अल्लाह के नाम पे दे दे बाबा, अल्लाह के नाम। हैं? ओ ना हो जीजा हमरे। जा, छोड़ा। अच्छे काम करा है। अरे, कुछ शंका है। भिखारी है, चले का 2 रुपये दे दे ना, दान दे दी, का पता है, रास्ता में चलत चलत कुछ लहिन वहिन जाए तब चला। आशीर्वाद लग जाए। चला, उतरा, उतरा, जल्दी आवे थोड़ा। 1 रुपये चीज दे देबो का? हाँ, तब? 1 रुपये मांगे भिखारी 10 रुपये की टुकली लगा ले तो अपना चला। हाँ। हाँ। ओ सरवा सढ़ुआ आवत बा कहाँ? कहाँ उ आवत बा? का करी? No, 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 no. ऐसा हो? हाँ भैया। क्या मांगता है, पढ़ता हुआ है? अब का करी, पढ़ाइयो जरूरी है भैया। ले जा, छोड़ा ले, बटोरा खाई ले। अच्छा, धई देवा हमें टोकरी में। भैया। यो जान ले, आज से बाद हियाँ जिन आए है गाँव में, ना हियाँ झूरा परा बा खुदई। ठीक है, ठीक है। हाँ। भैया। ए भैया। मुँह दिखा भैया। शंका तो आज मिट गया। भैया, अरे कुछ दान पुण्य दे दे। देता ना, हमें लगे नहीं है। हमरे लगे नहीं है। वो उठा के दे दे। का भैया, भाई नहीं है। देखा, 200 के नोट देता ही। अरे ठीक है भैया। हाँ। चल, चल, भाग, चल, भाग, चल, भाग, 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 भाग। हो गया शंका पूर। सुनो होई, सही कहा तुम। शंका बा। उहे रस के मुँह से सीधा हो जात, एकदम हमार सड़ुआई लगी ही। मोहना कहीं सीधा हो गया, कहीं सीधा हो जाए। एक शकल का आदमी दो हो सकत है। मान ला जैसे रस सीधा हो जाए, एकदम वैसे लगी ही। हाँ, चला पहले। बैठा, अब 10 के बजाय 20 के स्पीड में चलब। अब हमरे शंका बा, चली देखी पहले तोरे साढ़ू बाटी न्याय घरे। अगर मिल गए फिर देखा। अरे सरवा, घरे जाए पाऊ ना तो गड़बड़ हो जाए। बड़ी झंझट बात है, जात बा वहीं। हमका लागत बताए तो बीमार है, थोड़ा तबीयत का डाउन रही। भागे पड़े। ये पकड़ ले। अरे, पहुँच गए। अरे, पहुँच, पहुँच, उतर, उतर, बुला, बुला, बुला। बाबू, हे बाबू। भैया, आ गया? हाँ। अरे बेटा, अब गोड़ लागी। भले रहा, खुश रहा, खुश रहा। कहाँ गए रे? हे रिश्तेदार आए हैं, निकल। भैया खुश, बेटवा बना। गोड़ लागत है। सही से नहीं रह पावत हो। अरे, एका उठाई ले, माटी लागत बा। बेटवा तनको शर्माबे ना घर तन, दुल्हनिया इतना शर्मात है। ए माई, का बताई, जे करे शर्म, ओकर फूटे करम। जैसे इनकर, हमारा तो वैसे पहले से फूट गई पाई। कहाँ गए जीजा? जीजा तो दुल्हन ना जानित कहीं कहाँ गए, ने कतो गए होइहें, लफड़ाई करत होइहें। गर्मी है। बैठे, बहुत गर्मी है, बैठे, पानी उनी मंगाई लिया। बैठे, बैठे। बैठे भैया। अरे, इतने घाम में गई नु निरावई। का करे, ना निरावई, खेती है, तोहरे जैसे महारानी बन के बैठे। अरे, का बताई, एक तो हम परेशान करत ऊपर से। जीजे कहाँ गए? अरे, कतौ का होए, घूमत होए पियरवा। ओकर पता ही नाहीं कहाँ का बाटे। एक तो दुल्हन के तो घाम में निरावत बिया। बतावत दिख होए, बराम हो, कैसे हो, का ना, सुई दवाई एक ठे उहो करा। अरे, कहाँ गए साढ़ू भाई? बुलावा जल्दी, उनकर बहुत काम है, जान ला हमसे। अब कहाँ हेली, एक तो बीमार रहा है, थोड़ बहुत यार, हर चलता, बीमारू में चलता है। क्या भाई, बड़ी दिक्कत पड़ गई। इसी बहिन से भाई बात देखा जाए। ये ना चीजें सा, का करे चीन के? ये ना तो कलर काला बनाए। चीन ले बहुत बड़ी बेइज्जती हो। धोरी ने लगभग छूट गया है। चली। अरे, इतना देर भर कहाँ रह गए? अबे तक ना आयन। बुलाउबा? अरे, बुलावत है, देखे। अरे, अरे, जल्दी आओ, कहाँ है रिश्तेदार आए हैं, मेहमान, दौड़ के आओ। का बा बाबू? अरे, कहाँ यहाँ दूठे तो साढ़ू आ रिश्तेदार और साढ़ू भाई, नमस्कार। नमस्कार। क्या कुछ पता हुआ है, पता है? नमस्ते, और साढ़ू भाई। भले बैठे। का सोचत है यार, जवन सोचत है सब ठीक ही होए। अरे ठीक ना है, मतलब जवन सोचत है, मतलब बीमार ही रहे। कहो साढ़ू भाई। हाँ, बोला। काहे भिखिए मांगा था? अरे यार, तू तो जवान झटका देता है यार, कौनो सपन उपन ना देखे। अरे यार, भीख हम मांगे? का हो सढ़ुआइन? अरे चुप रहा यार, चुप रहा यार, वो भाई मारे लागत है। चुप रहो, करना। इसे देखे भीख मांग, इसे लोरो। ओह नो! अरे सरवा तो रजवई जान गए तू। अरे तू ही नाहीं समझत है। हाँ। एका बतावा, का एक्कै कपड़वा सब पहिने, एक्कै कपड़वा का एक्कै जने के पास रहत है? अरे एक कपड़ा पता ना कितना जने के पास रहत है यार। इहो सही कहत है। तब? अच्छा, बतावा, मगर कुछ लागत बा वैसे नहीं। हाँ? सकलिए कुछ ऐसे लागत रहा ना। सकलिए? चल, इसको मुँह टेढ़ करा। ए यार, फिर कैसे टेढ़ होए? अब अपने आप टेढ़ होइ जाए, अब कैसे टेढ़ करी? ला। अरे भगवान, बस कर, बस कर, हमें डर लागत बाटे। तब? अरे बैठे, पानी उनी। देखा तई, हमका बहुत ध्यान से रखा, ज्यादा तबीयत हमार खराब हुई, बहुत ज्यादा ख्याल बा हमका साढ़ू के। हमका लागत बहुत ध्यान। हाँ, वही, वही। और बतावा सढ़ुआइन, ठीक बाटे? हाँ, बैठे। कहाँ ऐसे आज जवन है हमरे दुआर? देख, सुने तू बीमार है। बैठे। अच्छा, बड़ी फिक्र। अच्छा, बैठे, बैठे। हाँ? बैठे। हम बैठा भाई, हम जानते हैं, हम सढ़ुआइन के लगे बैठा भाई, अब देख नहीं बकाएंगे हाल चाल। भले बाटा? हाँ, भले बाटी सढ़ुआइन, और बतावा। जान जाया साढ़ू भाई। अरे, कौनो बात ना जानता है, आज जरूरी है, तोका देखे यार, तू ठीक है। हाँ। अब जाए लिया के, अब भियान, अब आवत रहा हम भियान पे, हम हो आई और ये। बिहान ही, बिहान जावे हमसे ना। हाँ, हाँ, जाओ रुका, बिहान जाए। हाँ, आज ही रुका, कुछ नाश्ता पानी होइ जाए, रात बिरात कुछ बातचीत होइ जाए, तब ओकरे बाद हमार तोहार काम जवन है, मीट मछरी खाई जाए, और ओकरे बाद आराम सोई जाए, सवेरे चला जाए आराम से खाए पी के। पैसो ना सढ़ुआइन? पैसो ज्यादा मिल गया है क्या? कवन पैसा? अरे जौन मिला है। ये सढ़ुआइन का समझत है हमका? ये तो हमका बताई दी क्या? अरे नहीं। अरे ओमा का है, जब तू ना रखबे त का यार, हम रखबे नहीं करब का? बतावत है। हाँ ठीक है तब। हाँ रहू, हाँ हम चलते हैं। ठीक। चलबू ना? ना है। चला ठीक है, तो मऊ रह जाता ही कौन दिक्कत है? ना, अरे तो यार, तू जवइया रहे, यहाँ के नाते कहत रहे। अरे, कौनो जरूरी ना, ये है, बस ऐसे नहीं।